राजू जी, हे पापा जी, अब हमसे कुछ मत पूछो। इज्जत से बढ़ के वह बात है, जौनी खातिर हम रुकी रहन हम 6 महीना तक का। हम नहीं जाए सकी थे, इज्जत से बढ़ के बात है। और ना हम बताई सकी थे, कुछ नहीं बताई सकी थे। बस कृपा करके आप लोग लौटी जाओ, 6 महीने बाद ही आयो, हम कहा नहीं। का करिहो समधी जी, अब तुमका जाए के परी बरात लइके। लौटार के हमार बिटिया चली गई भीतर। ए दामाद बाबू, माफ कर दिया हमार बिटिया, कौनो न कौनो बात जरूर नहीं, हमार बिटिया बहुत समझदार है, ई ना करत। अब इज्जत से बढ़ के वह बात बहुत बड़ी है, तो फिर कौनो न कौनो बात जरूर होई। ये लिए हमार बिटिया नहीं बताए रही, जैसे 6 महीना बीता चले आए आप लोग आने, वो का बताई। चलो ठीक है पापा जी, आप टेंशन ना लियो, हम पूनम से फोन पर बात करबे, अब हमका जाए दियो घर। अब तो छूछ बरात लेके जाइन के परी बिना दुल्हन के। हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छा लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पे नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आज मैं वीडियो बहुत अच्छा लेके आया हूँ, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। आज वीडियो में बहुत मज़ा आएगा, देखते हैं, चलते हैं वीडियो पे। अभी मजा आएगा ना भिड़ू। खाली हाथ लौटे के परा है, पता नहीं कौन वजह से। बहुत पूछन हम लोग, लेकिन बताई नहीं। ऐसा कैसे 6 महीना बाद विदाई करान? बियाह हुआ तो वही दिन, दूसरे दिन दुल्हन आवत कि 6 महीना बाद ही कहू विदाई करावत है? ई कहाँ का नियम रीति आए? हमरे पंचन के गांव घर के नियम रीति से चले के चाही। आखिर ऐसी कौन बात रही तो पतोहिया मना कर दीस विदा हुए से? उनका महतारी बाप से नहीं बात करियो? अरे राजू की मम्मी, बहुत हम पंचे पूछे कोशिश करिन, उनके महतारी बाप बहुत पूछे। ऑनलाइन पैसा कमाना चाहते हो, मेरे डिस्क्रिप्शन में एक लिंक दिया है विंजो का, विंजो आप डाउनलोड कर लीजिएगा, उसमें बहुत पैसा कमाएंगे। हम तो भाई कमाते ही हैं, आप सबको भी बताना चाहता हूँ कि ऑनलाइन भी पैसा आप कमा सकते हैं। कोशिश करिन पूनम के, लेकिन कुछ बतौबे नहीं बे, खाली रोए जाए रही, कही रही हमका 6 महीना बाद विदा कराए, और 6 महीना बाद ही हम जौन है बतौबे, ऐसा वैसा है। तो हम कहबो बहन कि तुम्हें ससुरे मइके दोनों के तरफ का इज्जत का आखिर सवाल है, विदा ना होई तो कहू का कही, गांव भर के मनई का कही है कि छूछ बरात हम लइके जाबे वापस तो। लेकिन ठीक है मम्मी ना, 6 महीना के बात तो है, देखो हम फोन पर पूछे कोशिश करबे, का पता बताइन दिए पूनम। यही से हम पहले कही तरहन कि पूनम वूनम बहुत गरीब घर की लड़की है, एक प्रसंग वरसंग यारी दोस्ती की बात अलग रही, लेकिन बियाह ना करो। ये सब गरीब गुरबा घर के नियम हमका नीक नहीं लागत है। हम लोगन का स्टेटस दूसरा, हम लोग अत्ते अमीर खानदान के लोग हैं, और वी लोग एकदम गरीब हैं, और पता नहीं कौन कौन नियम बनावा करत है फर्जी। एक बात कान खोल के सुन लियो, पूनम बहुत अच्छी लड़की, संस्कारी लड़की है। आज के बाद ओका कुछ कहो ना, अब गरीबी अमीरी के सवाल एमा कहाँ से आएगा? मान लियो कौनो वजह होइ सकत है मना कर दीसी, लेकिन एमा गरीबी अमीरी के सवाल उठे कौनो जरूरत नहीं, समझ गए? अब चलो अंदर बैठो, चले अपना अपना काम करो, 6 महीना का इंतजार करो। हाँ मम्मी, आप सुन लियो, पूनम के बारे में एक लफ्ज हम सुना नहीं चाहित है। पूनम से हम बहुत प्यार करी थे, पूनम हमसे बहुत प्यार करती। कौनो वजह होइ सकत है, फोन पर पूछे कोशिश करबे, लेकिन एका मतलब यह नहीं कि ओके गरीबी पर सवाल उठाओ, ओके संस्कार पर सवाल उठाओ। भाई वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना भाई, आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाएं। ठीक है धर्मपाल, कौनो जरूरत नहीं, पतोहिया के बात का बुरा न मानो। वो गुस्से में है, दुल्हन लइके नहीं आए तो गुस्से में रहबे करी। बाकी चलो अपन अपन काम करत जाओ, 6 महीना के इंतजार करो, कौनो वजह होइ सकत है। तो बिटिया, अत्ते चिंता में काहे? अब तो तुमका खुश हुए के चाहिए। अब 2-3 रोज बची, 4 रोज, अब जइहा अपने ससुरे। ओ अम्मा, कुछ बात करे के रहा। अब का बात होई गई बिटिया? अब तो बस 3-4 रोज बची, अपन ब्लाउज उलाउज सी रही, तैयारी बनाए रही, अब तो खुशी के बात है बिटिया हो। ए अम्मा, 6 महीना से जौन रुकी रहेन है, आज तुमसे बताइत है। हमार कसम आए अम्मा, बे कहू के बतायो ना। राजू जी की मम्मी ने फोन करके हमका मना करे रही कि 6 महीने तक का ससुराल नहीं आवे के। उनके जौन पंडित जी हैं, उनके शास्त्री हैं, जेका वे मनती हैं, वे मना करिन है, कहिन है राजू के ग्रह दशा बहुत खराब है और अबे शादीशुदा जिंदगी 6 महीने तक नहीं बिताई सकत है। वही खातिर मम्मी मना कर दीन है, तो हमें लिए कहूँ बतावा नहीं, कसम धराई दीन है। लेकिन अबहिन फोन आवा कि शास्त्री जी कहि रहे हैं पंडित जी कि 3 महीना अबे और रुके, अबे 3 महीना तक का ग्रह दशा और खराब है नक्षत्र, ये लिए हम नहीं जा सकी थे। अब हम कहि का कौन जवाब देई? राजू जी बहुत खुश रहे कि चलो 4 दिन बची, अब लिए उबे। लेकिन अम्मा हो, अब चाहे जौन हो जाए, हमें सुहाग के बात है, अगर हम जबरदस्ती जाए रहन तो हमें सुहाग का खतरा है, ग्रह दशा बहुत खराब है, अब हम गृहस्थी जीवन नहीं बिताए सकी थे, ये लिए हमका फिर से बहाना करे के परी अम्मा। और तुमहू ना बताए मोरी अम्मा, कसम खाओ अम्मा, बतायो ना, हमार कसम आए अम्मा, मोरी अम्मा। अच्छा, तो ये तुम्हार सासू मम्मी के चाल आए रही, हमका कहूँ कुछ शक लागत रहा, लेकिन बिटिया हो, अबे तक का तो 6 महीना तक का पूरे गांव वाले से हम बताए ले गए कि कौनो बात है, कौनो बात, अब का बताई, अब फिर से हमका बहाना करे के परी। तो बाप तो ऐसन परेशान रहा 6 महीना से विदा नहीं भई। अब हम का जवाब दई बिटिया? और तो कसम धराई दिहे, बतावे तो परबे करी। और ऐसा करो ना, दामाद बाबू से सब फोन करके पूरी सच्चाई बताई दियो, नहीं दामाद बाबू कुछ गलते समझ लिया है। हाँ बिटिया। अरे नहीं बताई सकित अम्मा, दामाद बाबू से तुम्हरे बताई देवे ना, तो ये अपनी मम्मी से लड़ाई करे लगिहैं। अपनी मम्मी की बात किंचो मानत नहीं, लड़ाई करे लगिहैं। वो ई सब चीजन में विश्वास नहीं करती, पंडित वंडित जी, शास्त्री वास्त्री जी के लिए। हाँ, वो बहुत लड़ाई करिहैं, यही लिए तो सासू मम्मी कसम धराई है कि राजू का पता ना चले के चाहिए बिल्कुल। देखो फोन आवत है। हेलो, हेलो राजू जी। हेलो, हाँ पूनम, का होई रहा? बस कुछ नहीं, ब्लाउज तैयार करित रहन। अरे वाह पूनम डार्लिंग, आवे के तैयारी खुदे बनाए ले रही। बस 2-4 रोज के बात है, फटाफट हम तुम्हें सुबेरे सुबेरे 4 रोज के बाद आने आ जाबे, फिर मना ना करियो। राजू जी, एक बात कहे के रहा। देखो, अब हम कुछ सुना नहीं चाहित, हाँ, बस जौन कहे सुने को हियाँ कहे सुना है हमरे घर में आए के। अरे सुनो तो, बस एक बात सुनो तो, बहुत इंपॉर्टेंट बात है। अच्छा अच्छा ठीक है, बोलो बाबा, जल्दी बोलो। अच्छा सुनो, हम आने उबे तो का लेके उबे, बताओ। अरे सुनो, आने ना आयो, अबे ना 3 महीना तक का और रुकी जाओ, जहाँ 6 महीना रुके रहे, जहाँ 3 महीना खाली और रुकी जाओ बस। का? पागल वागल तो नहीं ना? हमका मूर्ख समझे हो का? 6 महीने से तो तुम्हारी बात माय के हम इंतजार कर रहे ना, हैं? हियाँ अपनी मम्मी का सबका हियाँ झूठा दिलासा दे रहन कि बस अत्ते दिन बची, वत्ते दिन बची, वत्ते दिन बची, हैं? सबको हियाँ घर भर पूछत, टोला मोहल्ला पूछत, आ तुम बताए रहे 3 महीना और रुकी जाओ। पागल वागल हो का एकदम? अरे बस 3 महीना के तो बात और रही। देखो पूनम, अगर कहूँ औरे दूसरे लड़का के पसंद करतू हो तो साफ साफ बताई दियो, हम तुमसे बहिन तलाक के कागज भिजवाई दे, तलाक ले ले, साफ सीधी सी बात। हमका ये नौटंकी अच्छी नहीं लागत। अरे नहीं नहीं, दूसरे लड़का से हम प्यार व्यार नहीं करी थे, तुमहिन से करी थे, तुमहिन साथे रहबे, लेकिन बस 3 महीना, 3 महीना के बात है, और रुकी जाओ, कोनो खास बात है, उकी बाद जरूर हम आई जाब। देखो पूनम, यह नौटंकी हम बहुत देख चुके हैं। अब हमका पता चल गए कि तो हमसे कोनो प्यार व्यार नहीं करतू, झूठे ड्रामा करके शादी करे, कोनो और लड़का से प्यार करतू है। अब हम कल तलाक के कागज भेज रहे हैं तुम्हारे पास, साइन कर दियो, हमार तुम्हारा तलाक हो जाए, अपना जाओ। ये नौटंकी हमका अच्छी नहीं लागत। यहाँ का का जवाब दे यहाँ सबका, बस बहुत हो चुका। हाँ, हेलो, हेलो, हेलो। भाई पूरा फुल वीडियो देखिएगा, देखते आगे क्या होता है। भाई वीडियो आगे तो और अच्छा आएगा। और तलाक दे दिया, हम उनके बगैर नहीं रह सके, राजू के बगैर। हम बहुत प्यार करित उनसे। हे बिटिया, कहाँ का जाए रही? हे अम्मा, हम माता रानी के मंदिर जाए रहे। अब हमें माता रानी कौनो रास्ता दिखाई है। माता रानी, हाँ माता रानी, हमरे बिटिया के समस्या सुलझाओ माता रानी। अब तुम्हारे हाथे में सब कुछ है। ए माता रानी, हमार बिनती स्वीकार करो, हमरे जिंदगी के सवाल है माता रानी। अरे बिटिया पूनम, तुम तो पूनम हो बिटिया? हाँ पंडित जी, पुरोहित जी, हम पूनम ही है ना। अरे बिटिया, तुम्हार शादी तो कौशल्या के घर मा भय ना? कौशल्या तुम्हारी सास आही? अरे हाँ पंडित जी, आप जानत हो का उनका, आप ही हो का उनके घर के पंडित जी? हाँ, हमहिन तो उनके घर मा आई जाइत, हमहिन कथा भागवत जौन करवावे क होत, हमहिन उनके घर के पंडित जी हन, हमहिन सब कुछ करवाइत, हमहिन का बुलावा जात। जब तुम्हार शादी भय रहे तो पतरा हमहिन से तो बिचरवाइन ना। अच्छा पंडित जी, ई बताओ, हमरे और राजू के शादी में फिर कतने ग्रह दोष रहे? पहले आप कहे 6 महीना तक का ना जाए के चाही ससुरे, फिर आप कह रहे 3 महीना तक का। ई सब का है? कितने ग्रह दोष? आखिर बताइहो कुछ आप, इका उपाय कौन है? चलो ठीक, हम 6 महीना तक का तो रुक गए, लेकिन राजू जी का का जवाब दई? कौनो उपाय बताओ पंडित जी। ई का कहतू बिटिया रानी पूनम, हम तो ई बीच कौनो ग्रह दोष नहीं बतान तुम्हें, राजू के तुम्हें बीच में कौनो ग्रह दोष नहीं ना। पतरा बिचरवान, सब ठीक ठाक पतरा रहा, दोनों जन का गुण बहुत अच्छे नंबरन से मिलत रहे, शादी बहुत अच्छी रही, जौन है कि ऐसे को बता दी ना। का? ई का कहे पंडित जी? मतलब हमार राजू जी के ग्रह दोष अच्छे रहे, तो हमारी सासू मम्मी कहिन कि हमें पंडित जी जौन है मना करिन, कहिन 6 महीने तक का बिदाई न होई। उनके कहे पे हम बैठी रहन, अब कहिन 3 महीने तक का फिर मना करिन पंडित जी। पता नहीं भाई कौशल्या जी काहे झूठ बोली, लेकिन ऐसा कुछ नहीं। तुम्हार पंचन के बिल्कुल पतरा हमहिन बिचारेन शादी के, एकदम ठीक है, सब कुछ ठीक रहा। ए पंडित जी, का यह बात तुम हमें ससुराल में कह सकत चले, हमें साथे चल के? नहीं तो हमें जिंदगी का, हमें लाइफ का सवाल है। हमरे राजू जी कल हमका तलाक दिए वाले हैं। हम कह दी ना कि 3 महीना और बैठबे अबे, तो वही के चक्कर में तलाक कल हो जाई हमार। पंडित जी बचाई ली हमार रिश्ता। बस अब तुम्हारे हाथ में है माता रानी, माता रानी ही लिए आपका भेजिन है सहयोग करे। हाँ पंडित जी, आपका जरूर बचावे चाहिए हमार बिटिया की जिंदगी। माता रानी तुमका भगवान के रूप में भेजिन ही, चलो जल्दी चलो, इनके ससुराल में हमें दामाद बाबू रिश्ता तोड़ दिया है। कौशल्या जी, समधिन जी इतना बड़ा धोखा करिन, हम बहु बच्चे के नहीं पता रही काहे करिन, चलो पूछी चले। बिटिया देखो, हमका झूठ बोलब आवत नहीं और सच्चाई हम बोलित, माता रानी के सामने कसम खाए कहित, अगर तुम्हें रिश्ते का सवाल है तो कौशल्या जी का रिश्ता भले तोड़ द्याब, लेकिन तुम्हें और राजू के बीच का रिश्ता न टूटे द्याब। पवित्र रिश्ता है, हमका सच्चाई बोले में कौनो आपत्ति नहीं। चलो ही लगे। भाई जिस तरह इस वीडियो में करें, इस तरह नहीं करना चाहिए भाई। जी, सुना इधर, तुम सब हमारे घर, कहाँ समधन जी? कम से कम कर लेतू। समधन जी, अगर फोन करके आइत ना, तो तुम्हार सच्चाई आज जानी ना पाइत, देखी ना पाइत, सुनी ना पाइत। सासू मम्मी, अब तुम्हार पर्दाफाश होइगा। पुरोहित पंडित जी का सामने ले आन। काहे झूठ बोले, काहे हमार रिश्ता खराब करे, हमार राजू का हमार रिश्ता है? बता, 6 महीना पहले हम लोगन का यहाँ बैठा है, अब 3 महीना। अरे, राजू जी हमसे तलाक करे जा रहे हैं, तलाक। तुमका कुछ होश हवास है कि नहीं? तो का तुम समझे रहे, तुम गरीब घर की लड़किन का यहाँ हम अपन पतोह बनउबै? अरे, तुम गरीब घर की पतोह का हमें घर के नौकर बने लाग के नहीं, नौकर। आई हमरे घर के बड़े घर का ख्वाब देखे। जब समधन जी तुमका हम लोगन से इतनी नफरत रही, तो काहे लिए शादी पहले नहीं मना कर दियो? हमें बिटिया की जिंदगी बर्बाद कर दियो। अब दूसर लड़की ढूंढी रहे शादी के लिए। कौशल्या जी, तुमका तो हम बहुत अच्छी समझेन है। आज से हम तुम्हरे घर के पंडित नहीं, समझ लियो। एक लड़की का रिश्ता खराब करियो, एक लड़की की जिंदगी बर्बाद करियो है। वो तो कहो सच्चाई सब सामने आइगे, मंदिर में आइगे बिटिया पूनम तो, नहीं तो बिटिया का जिंदगी बर्बाद हुई जाते। का करी पंडित जी, झूठ बोले के परा लड़की से पीछा छुड़ावे के। हमार बेटा तो एकदम पगलाई गए रही के पीछे, पगलाई। लेकिन हम ये लड़की के अपने घर की बहुरिया नहीं बनाए सकी थे, कौनो गरीब गुरबा घर की लड़की का। हम अमीर घर के खानदान की लड़की से ब्याह कर रहे हैं। तो ठीक है, कर लियो ब्याह, लेकिन अबकी पतरा हमसे ना बिचरवाए। वाह मम्मी वाह, बहुत बढ़िया खेल खेल्यो। अरे दादा दादा, हमार बेटवा कहाँ सुनत रहा, कहाँ से टपक परा। पहले 6 महीना के रोक लगवायो पंडित जी के द्वारा कहवाए के, झूठ बोली के, पंडित जी का नाम लेके, अब 3 महीना के रोक लगवाए रहे हो। वाह मम्मी जी वाह, तुम्हारी वजह से हम रिश्ता तोड़ी रहन अपनी पूनम के साथे। लेकिन कहो, समय रहते सच्चाई बाहर आ गए, नहीं कल तलाक के पेपर भिजवावे वाले रहन। लेकिन ठीक है, तुम अमीर घर के लड़की चाहतू ना, तुम कर लियो, ले आओ, देखिए हमें बिना कसक ले आओ तू, हमें बिना कसक शादी कर लेतू। अब हम ये घर में 1 मिनट नहीं रुक सकित, हम अपनी पूनम के लेके जा रहे हैं, हम बाहर रहबे जाए कहूँ किराए पे कमरा लेके। अरे नहीं बेटा, ऐसे कैसे बाहर रहिया जाए? ना तो अबे नौकरी करत ना कुछ, अत्ते बड़े घर में अत्ता जात है, अत्ता पैसा वाले हम पंचे हन, बाहर का खइहे, कसक रहिहे? ए मम्मी, हम कुछ भी रह के खाए लेई, चटनी रोटी खाए लेई, लेकिन हम सुख शांति से अपनी पूनम के साथ रहबे। तुम्हरे साथ नहीं, धोखाधड़ी जौन दियो ना मम्मी, तुमका तो मम्मी कहे में अब शरम आए रही। मम्मी, तुम पर हम बहुत विश्वास करेन और तुम कसम धराए दियो रहा, नहीं तो हम राजू जी से जरूर बताए देत। मम्मी, ऐसे काहे करेउ? चलो पूनम, मम्मी से एक भी सवाल पूछे जाचे के जरूरत नहीं। चलो हियाँ से, हम ई घर में एक कदम नहीं रोको चाहित अब। देख लियो मम्मी जी, इतना हमई पूनम कहिया तुम इतना जौन है कोस्यो, इतना उल्टा सीधा बोले, तबहिनो हमई पूनम तुम्हरे लिए इतना प्रार्थना कर रही। अपनी पूनम की वजह से ई घर में रुकी रहन, नहीं तो रुकी तो ना हम। लेकिन समधिन जी, दोबारा ऐसी गलती ना करो। चलो अच्छा, हम चल रहे हैं अब। अरे नहीं पंडित जी, तुमहू से हम माफी मांगी तो गलती होइ गए। ऐसा ना करो, हमार घर का ना तोड़ो, हमार घर का ना छोड़ो। तुमहिन सदा से, सदा से हमार घर के पंडित जी रहे हो, सदा से कई पीढ़िन से। बैठा जाओ, सब लोगन के लिए चाय पानी बनाई। अच्छा। अब चलते हैं अगले पार्ट के वीडियो में। अगले पार्ट में और मज़ा आएगा। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। देखते हैं अगली वीडियो में क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। ठीक पड़ा था। अरे हमार मर्द नाई हमरे हाथ में रहि गए। हमार मर्द जब नाई नीक बा, तो हम दुनिया कैसे सोची कि केउ नीक हुआई। हम नाई जाब घरे। देखी तो हम्मे केउ आवत है बलावे कि नाई आवत है। आज कुल देख ली था ही बगिया में बैठ के। हमार त करम फाटि गए। पूरा एंड तक का वीडियो देखेगा, वीडियो में बहुत मजा आएगा। अभी तो ट्रेलर है वीडियो का, अभी तो पिक्चर बाकी है। अभी मजा आएगा। रुक जा, भगाई था कैसो, कुछ दिमाग लगावे के परी। एक काम करी था, लोहे लोहे करी था, तो का जाना भाग जाए। लोरियावे के परी दादा एका, नहीं तो ये आ जाई हमरे ही लगा। हम्मे तो घूरे है धई के दतवा तो पीसे है। रे दादा, रे दादा, अखिया देखो। लहाय, लहाय, लहाय। हट, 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 लहाय, लहाय, लहाय। अरे मोरी मैया, ई त गरजत बा दादा। लागत है हम्मे काट ली, काट ली दादा रे दादा। अब कहाँ जाई? अरे भगवती पर जाई बानर के। अरे भगाओ रे कौनो, एका भगाओ, काट ली हम्मे। हे हनुमान भगवान, हमें ना काटो, दूरे रहो, दूरे रहो, आयो ना, आयो ना दादा, हमरे बहुत डर लागत है तोहसे, हाथ जोड़ित है, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर, दूरे रहो भगवान, हे भगवान बानर भगवान, हाथ जोड़ित है, तोहरे गोड़े गिरित है, दूरे रहो दादा, हमें तोहसे बड़ा डर लागत है, अरे दादा नुकील नुकील दतवा देखावत है, गरजत है, हे भगवान दूर रहो दादा। देखते हैं ललका जिज्जी को बांदर से बचा पाते कि नहीं बचा पाते हैं। देखते हैं वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, पूरा फुल वीडियो देखे आगे तो भाई बहुत मजा आएगा। अरे ये दखिनहा, ई त बड़की जिज्जी हुआ है। बड़की जिज्जी का तो बनरा काटे नोचे डारत है रे मोरी मैया। अरे बाप रे बाप, अरे हमरे बड़की जिज्जी का कैसे बचाई लियो दादा। ए दखिनहा, चल बचावा जा बड़की जिज्जी का, ना नोच काट डारी। अरे हे ललका जिज्जी, जायु ना, लामे रहियो दादा। अरे बड़ा कटहा बानर लागत है, धकती नाई बड़की जिज्जी के ऊपरा कैसन कौन मेर का चढ़ा बा, कैसन नोचत बा दादा। अरे मोरी मैया, हम कैसे बचाइब? अरे हमरे सब जावा जी तो हमरे सबके दबोच के धइ ली। अरे दखिनहिया, कौनो बचाव रे हम्मे, और ना बचाए पाओ तो हमरे घर खबरिया पहुँचाए दे रे ललकी, पहुँचाए दे रे दखिनहिया, कि मटकी के बनरा नोच खाइ लीस। हड्डियो नाई बचाई, इतना पिचास बानर बा। अरे दादा रे दादा। अरे बड़की जीजी, अरे हम बड़े जने के बुलाए लाए हन, डंडा अंडा लेके आए हैं, तू परेशान ना रहियो। अबे तुरंत भगाई दिया थीन, चला जाई बनरा, नाई नोची दादा तोहै। अरे बाप रे बाप, हमरे बड़की जीजी का, ए बड़े जने जल्दी से भगाओ, भगाओ जल्दी से बनरा का। अरे झिनकू बप्पा, आ गया दादा। अरे भगाओ बनरा का, हमार पेटवा ठोक नोचे डारत बा। अरे मोरी मैया, बचाए लियो अपने मटकी का। हे बनरा, हे, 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 जाओ सरऊ, तुहू केकर मांस नोचे लाग्यो? अरे दिन भर ई हमार खून पियत ही, ओकर मांस नाई नीक लागी, जान्यो? खाना पानी नाई, हमार खून पियत ही, खून। त जाओ यहाँ से, जाओ, लोए, लोए, जाओ, जाओ, जाओ यहाँ से, जाओ, ना पियो, छोड़ दो मटकी के, छोड़ दो। स्वाद नाई है तनका एकरे मांस में। अरे हे बड़े जने, ई हमें नीक नाई लागत है। मने देखत नाई हो बड़की जीजी के कौन मेर का हालत होई गा है। भगौते हो नहीं, तू मुराही सूझा बाटा ई हालत में हमरे बड़की जीजी का, हाँ? देख के, जल्दी से भगाओ एका बनरा का जाए। हट, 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 ले, ले, हट, हट, हट। अब चलते हैं अगले वीडियो पे। वीडियो अगले वाली ललका जिज्जी की सालगिरह की वीडियो है। देखते हैं भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए अम्मा, कुछ खाए का सामान मंगावे का रहा, तो जाती तनी ले आवती। कवन चीज मंगावे का बाटे दुलहिन? अबहिन तक कुल चीज भराए रहन, तेल नून, दाल वाल, अब कवन खाए वाला सामान घटी गया बाटे? अरे सासू अम्मा, बड़की जीजी का आज शादी का सालगिरह हुआ, त कुछ बढ़िया आइटम बनी त उहे बड़की जीजी आई ही जनावे। अच्छा, अच्छा, आज मोटका दुलहिन का शादी का सालगिरह हुआ, त का ले आई दुलहिन बताओ, जवन खाए पिए का है तवन बताओ, ले आई आपन बनाए ढारा। हाँ अम्मा, उ का है ना, शादी का सालगिरह है, त हम कहन कि कुछ अच्छा चीज बन जाए, त ए अम्मा, जाओ तनी उ ले आओ, पनीर ले आओ, मटर पनीर का सब्जी बन जाई, और मछली ले आओ, और का कही जात है, उ ले आयु अपन मुर्गा उर्गा ले आयु, मशरूम मशरूम ले आयु। जे शाकाहारी आई ते अपन मशरूम मशरूम खाई लेई, और जे मांसाहारी आई ते मुर्गा उर्गा खाई लेई, अपन मछरी वछरी, त इहे ले आ, मैं इहे बनाए ढारी। हाँ भाई, चार ठो नात बात आई हैं, हमरे नैहरो से आई हैं, दखिनहियो के नैहरे से आई हैं, ललकियो के नैहरे से आई हैं, और भाई पटीदार हैं, तो सबके खाना पीना यही है, तब कुछ अच्छा बने के चाही ना, तो अम्मा होई है कुल सामानवा मंगाई दियो, बनाई ढारी तनी। आ जाओ दुलहिन, तोहरे शादी के सालगिरह हुआ त ई का पनीर वनीर, ई मुर्गा मछरी, ई कुल का बनाइबू? ई कुल नाई बनावे के चाही। अरे देहाती खाना बनाओ, ई कुल का नए नए जमाना का पनीर फनीर, हमें तो बिल्कुल नाई पसंद आवत मशरूम वशरूम, पनीर वनीर। आ मांस मच्छी तो नाई बनावे के चाही, मीठा चीज बनावे के चाही, खीर बनाए ढारो, गुलगुला बनाए ढारो, आ सोहिना बनाए ढारो, कढ़ी बनाए ढारो, ई कुल कुल बनावे के चाही। ई मांस मछरी, मुर्गा, पनीर सनीर, ई कुल नाई अच्छा लागत। अरे अम्मा, अब पुराने जमाना का तू कुल खान पीन बतावे लो, उ कुल अब केहू का पसंदे नाई आवत। ई सोहिना, ई जौन तू बनावत हो कढ़ी सढ़ी, ई कुल नाई केहू खाई अम्मा, ई कुल केहू अपने शादी सालगिरह में ई कुल केहू बनावत है? तू हूँ ना अम्मा, ई कुल नाई बनी। आज ललका जिज्जी का सालगिरह है, देखते सालगिरह में ललका जिज्जी को सब्सक्राइब को को करते हो, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा कि ललको जिज्जी को सालगिरह में हमने सब्सक्राइब किया है। भाई सब्सक्राइब कर लीजिएगा भाई। ई का कहत हो दुलहिन, तू बिदिया बेच के अपन एनिवर्सरी मनाइबू? तो का करे अम्मा, बड़की जीजी, तू तो मार कबुआ गाड़े आयु, ई नाई बनी, ऊ नाई बनी, जौन बड़की जीजी कहा थी तवन मंगाई दिया, नाई बिदिया बेची है। ए दुलहिन, बिदिया उदिया बेचे के जरूरत नाई बाटे, जा, जवन तुम्हें खाए का बाटे, पिए का बाटे, तवन का लिस्ट बनाए ढारो, हम ले आई था। और देखो दुलहिन, जवन बनावत ही ठीक है, लेकिन हम ई कुल आइटम नाई खाबी, हमें पनीर अनीर, ई कुल मुर्गा मछरी, आ का कही जात है, मशरूम ससुरम हमसे नाई जमी। हमरे लिए दुलहिन ऊ बनाए ढारी, कढ़ी बनाए दी ही, ओथू का अपन दही वही डाली का। हाँ तो ऐसे बोलो ना अम्मा, पूरा होइगा। हर साल, हर साल ऐसा एनिवर्सरी का मनाउते नाहीं रहन, लेकिन अगर मनाइबो किहन तो बहुत अच्छे से मनाएन। हर साल ये सोची, हाँ, एक महीना बाकी रहा तब्बे सोची कि अबकी एनिवर्सरी अच्छे से मनाई, अच्छे से मनाई, लेकिन मनाए नाहीं पाई। लेकिन अब देखो, आज हमार तमन्ना पूरा होइगा। एनिवर्सरी आज हमार खूब बढ़िया से मनाई जाई। कितना कितना आइटम बनवाए हैं, तीन चार तल्ला का केक मंगवाए हैं। आ जाना थियो, ब्यूटी पार्लर भी बुक किहे हैं। अब्बे आई, अब्बे आई हमें सजाए वाले। आ झिनकुआ के पप्पा जाना थियो, जयमाल फूल लाही, पहले जयमाल फूल पड़ी, वह हमें पहिराई, हम उन्हें पहिराई। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा भाई। सजाई दिया, तोहरहू सबके सजाई दिया, थोड़ा नात बात आई है कि नहीं ललका दखिनहा? हाँ बड़की जीजी, चलाओ। तो हे भैया, बाबू, बहिनी, दीदी, काकी लोग, आपो सबके एनिवर्सरी में इनवाइट करी थे। देखा, जे शाकाहारी है तकरे लिए शाकाहारी खाना बनावा, जे मांसाहारी है तकरे लिए मांसाहारी बनावा। तो आपो सब आई जाओ खाए पिए। चलो, अब हमरे सब जाई थे सजे संवरे, आओ तोहरहू सब जल्दी से केक सेक कटी, खाओ पियो। बड़की जीजी बड़े जने हैप्पी एनिवर्सरी। हमारा तरफ से बड़की जीजी बड़े जने हैप्पी एनिवर्सरी। Thank you ललका दखिनहा। हमारे तरफ से ए बनवारी बेटवा, मोटका दुलहिन, तुम्हें शादी का सालगिरह बहुत बहुत मुबारक हुआ। धन्यवाद अम्मा। और हमरो सबके तरफ से happy anniversary. Thank you, thank you. चलो मोटका, अब चलो जल्दी से केक सेक काट दिया जाए, खान पियन होइ जाए, ओकरे बाद डीजे का इंतजाम किहे हैं। चलो सब नाचो गाओ, मौज मस्ती करो, आज पूरा व्यवस्था है। सही झिनकुआ के पापा, डीजे के भी इंतजाम किहे है? हाँ तब का, डीजे उजे कुल लाग बाटे। चलो अब जल्दी से केक काटो, आपन खान पियन करो, फिर मौज मस्ती सब करा जाए। हाँ बड़की जीजी, आज हमरहू सब ठुमका लगाई। अब बड़े जने, अब बड़की जीजी तू, तोरू दोनों जने के नाचे के परी कपल डांस। चलो बड़की जीजी, अब इंतजार ना करवाओ, जल्दी से केक काटो, खवाओ हमनी का। अब हमरा ना इंतजार हुअत बा, चली केक काटी, जल्दी से खान पियन हो, ओकरे बाद चलो नाचा गावा जाए। हेलो दोस्तों, आपने मेरी सब वीडियो देख ली हो तो वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। मैं इसी तरह मैं बोलता चला हूँ कि चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा भाई, प्लीज़। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन घंटी ज़रूर दबाइएगा भाई। ऑनलाइन पैसा कमाना चाहते हो, मेरे डिस्क्रिप्शन में एक लिंक दिया है विंजो का, विंजो आप डाउनलोड कर लीजिएगा, उसमें बहुत पैसा कमाएंगे। हम तो भाई कमाते ही हैं, आप सबको भी बताना चाहता हूँ, ऑनलाइन भी पैसा आप कमा सकते हैं।